क्या रे भाभी, क्या बना रही है? अरे बहिनी, हलवा बना रही हूँ। अच्छा, और तुम्हारी सासू और देवरानी आने वाली थी, क्या हुआ, नहीं आई क्या? अरे बहिनी, आ रही है ना, वो लोग रास्ते में ही है। उधर जो केला नहीं मिलता है बड़ा बड़ा, क्या बोलते हैं उसको? भुसावल। हाँ। भुसावल पहुंची हैं वो लोग। वो मेरे लिए लोंचा और गुड़ मंगाई क्या? हाँ, मंगाई हूँ ना तुम्हारे लिए गुड़, लोंचा, वहाँ पे अचार बोलते हैं उसको। हाँ, हाँ, वही। आम का अचार, नींबू का, करौने का, सब मंगाई हूँ तुम्हारे लिए। बता देती, मैं भी मदद करा लेती तुम्हारा। अरे नहीं बहिनी, कोई बात नहीं, कितना है मैं कर लूंगी ना। अब तुमको भी साड़ी पहनना पड़ेगा। क्या करूँ बहिनी, पहनना ही पड़ेगा। अब तुम ही देख लो बहिनी, पहले कैसी थी, फुलागरी लगती थी एकदम ना। अब देखो, पूरा भैया से शादी करके भैयानी लग रही हूँ। ऐसा लग रहा है कि मैं मराठी हूँ, तुम भैयानी। बुरा मत मानना बहिनी। नहीं रे भाभी, ऐसा कोई बात नहीं है। हाँ, ये क्या हो गया बहिनी, मार दिए थे क्या? अरे नहीं, वो क्या बोलते हैं, कीड़ा, वही छू दिया था शायद। अच्छा, गाँव गई थी क्या गेहूं काटने? नहीं, वो बत्ती के सामने रहते रहते छू दिया। ओ, सही है। यही मैं भी हलवा बना रही हूँ। क्या है कि गाँव में ना उन लोग की क्या मेंटालिटी है कि आएंगे, पहले मीठा खाएंगे, उन लोग को हलवा खिलाओ, फिर पूड़ी, सब्जी, दाल, चावल। मुझे तो बहिनी तुम लोग का खाना अच्छा लगता है, मस्त। पूरन पूरी जो बनाते हो ना, आमटी, वो भी अच्छा लगता है। और तुम लोग जो वांगी डाल के वो सुक्खी मच्छी बनाती हो, झींगा, बोम्बिल, oh my God, that is my favourite, all time favourite. बनाई हूँ, आना शाम को खाने के लिए। हाँ, अरे मेरे घर पे मत लाना बहिनी, मेरी सासू ये सब नहीं खाती है, बताना भी मत कि मैं खाती हूँ। हाँ, ठीक, ठीक। हाँ, अभी वो लोग को पता चल जाएगा कि मैं सुक्खा झींगा, बोम्बिल, कोलंबी ये सब खाती हूँ ना, छी छी छी, राम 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 राम, ऐसे करेंगी मेरी सासू। हाँ, मैं बोली थी बाजार जा रही थी, चली? क्या लेने जा रही हो? मैं आपके साथ नहीं जाऊंगी। कल नेल पेंट चुरा लिया, वो बोल रहा, "इधर आओ, इधर आओ", पकड़ लिया था, उसी में मेरा भी नाम खराब होता है। अरे, इतना चलता है, चलो ना। अच्छा बहिनी, सही सही बताना, शादी कर ली, भैया लोग में कैसा लग रहा है? अच्छा लगता है? बिल्कुल बोरिंग। जिंदगी बेकार हो गई ना। अभी देखो ना, 10 दिन से मेरी सासू आके बैठी है, जाने का नाम ही नहीं ले रही। अब मेरे को भी ये साड़ी लपेट के घूमना पड़ रहा है। वैसे तो आप मस्त सूट में, मैक्सी में देखती थी, वो गुल मंजन, क्या बोलते हैं आप लोग उसको, ऐसे ऐसे रगड़ती थी उधर दरवाजे पे बैठ के। एक तो यहाँ पे पानी का दिक्कत है कि नहीं, सब महंगा महंगा। दिक्कत, हाँ। आएंगे जब जाएंगे पॉटी कर, फिलहाल मेरा तो फ्लैट है, कोई दिक्कत नहीं है। आपके यहाँ तो लाइन लगाना पड़ता है बहिनी। वही तो सोच रही हूँ, मैं भी गाँव चली जाऊँ क्या? फिर भी गाँव में बहुत यार। गाँव मत जाना बहिनी, गेहूं का सीजन आ गया है, गेहूं कटवाएगा तुम्हारा नौरा। हाँ, मत जाना। अब मेरी सासू पता नहीं कब जाएगी यहाँ से। हलवा बहुत बढ़िया लग रहा है, देना मेरे को भी। दे दूंगी बहिनी, तुमको नहीं देती हूँ क्या? अभी तुम्हारा दो वाटी मेरे यहाँ ही छूटा है और मेरा तो तीन चार तुम्हारे यहाँ खो गया, पूरा गुम हो गया, पता नहीं क्या की। अरे, वो बाजू वाली है ना, वो चुरा लेती है, मैं जाऊंगी तो ढूंढ के ला दूंगी। हाँ भाभी, लेके आना ना, क्योंकि मेरी सासू आ रही है, वो लोग को कटोरी में दाल दो, सब्जी दो, सब अलग अलग देना पड़ेगा। अब समझ रही हो। ठीक है, चलती हूँ फिर। तेरी सासू आएगी तो बुलाना, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ। चलो वहिनी, बाय, आना, हाँ। हाँ, हाँ, आऊंगी। वहिनी, मच्छी बिच्छी रोज की तरह मत लेके आना। ठीक। हाँ, नहीं तो इधर वाट लग जाएगा। मच्छी यहाँ पे कोई खाता ही नहीं है। अब मेरे गाँव वाले को पता ही नहीं है कि मैं मच्छी भी खाती हूँ। बूढ़ा हमरे यहीं पगलाई जइहीं, कहीं, "अरे मोरे माई रे, परदेस में आइके ते मछरी खाई लागे पतोहिया, हमार तो बैंडई बजी जाए।" अब फटाफट हलुआ उलुआ बनाई लेई। गजब भभियो बेचारा हो, मराठी घराटी रहिन, इतने अच्छे साइज से रहिन, भैया से बियाह कइलिन इहारी बिहारी से, अब पछतात अहीं। पी पी रात भर आए बेवड़ाई करे, बेचारा कैसे झेलत हइन। लव लुव मैरिज है, हमरा ई सबको सही बा। देखा अम्मा, ई साड़िया सही बा? सही त बा, मैचिंग मैचिंग सासू पतोहू के बा, पहिन लू। जैसन हम पहिने है पियर पियर, वैसने तोहू पहिन लू। हाँ, तब का ना, अच्छा तो हई है। हम तो सोचत रहे दुलहिन कि तू यहीं रहतू, घर दुअरवा के देखे। ए, तो रान पड़ोसी हइन है, बुढ़िया अम्मा है, इनो ना रही क्या? आउ बहुत। अच्छा, त अपने घरे में, हमरे घरे में ताला दे दुहू। ठीक। वही एक कोठरी खोल दुहू, आज ये सास हइन तोहर देखी। हाँ, तब का ना देखी ने, त और का करी, अपन छेड़ मोकड़ी देखी गाय गोरू। पड़ोसी वाली अम्मा के सहेज देत है, कोयर फोयर ना देवा करी। अब वो बुढ़ापा हइन, कितना देखी। हाँ, तब का ना, चूड़िया यही पहन के चली, सही बने। सही बाटे। हम कभौ गई नाई है बम्बई, हम कहे चली दीदी रूम वूम लेहे हइन है, देखी आई। हाँ, चला तब तोहरा मन बा कूदी हऊ त चला। ई कौन बात भाई, कूदी हई है, चलब ने का, अपने घर हवई ने। हाँ, तब का है तो। चला, और साड़ी ओड़ी ले ले क्या कि राहे दे, दीदी के पहना जाए? रहे दे, ब्लाउज ले ले, उनकर ब्लाउज तो तोहरे होए न। नहीं। हमहू दू तीन ठे ब्लाउज साया ले हई, और एकरे बाद साड़ी ओनही के पहिरब। ठीक बा, जात है ले लेबे। हाँ, ले ले, झोला में चला। गुड़ मंगाए रही ना, वो अचार। लेहे हई हम कुल। अच्छा, लेहे हऊ। अचार के डिब्बा, 1 किलो गुड़ ले हई, जल्दी से आवा चली, नहीं ट्रेन फ्रेन छूट जाए, पता चली कि लौटे के पड़े। जल्दी आवा। आवा अम्मा, बैठे। अरे दुल्हन। अरे मम्मी, प्रणाम। खुश रहा दुल्हन, खुश रहा। गोर रखत है दीदी। खुश रहा छोटका। और आवे में कोनो तकलीफ त नाई भा? कवन तकलीफ होए, ज्यादा कुछ लेके ना आई है। ये साड़ी साया ये कुल लेके आई है, एक सेट कपड़ा लेके आई है। अम्मा कुछ ना लेके आई, का लेके आई? हाँ, सही बात है। तब कर कुल तो तोहार बाटा भाई, कह रहा साड़ी ओड़ी, ब्लाउज साया लेके आई है। कितना बोलत हिन चपर चपर दुल्हनिया, एकदम दिमाग खराब कइले आवत हिन। का कहत हो? अम्मा, अब आई हो, एक आध महीना यहीं रहा, आराम से घूम टहर ल। तोहे बम्बई में गेट ऑफ इंडिया, ओकरे बाद जुहू चौपाटी, मस्त से घुमौबे, मुंबा देवी दर्शन कइले, हाजी अली घुमाई देई। हाँ, तब का? एक आकै महीना का है, 2 महीना रह जाबै। कैसे 2 महीना रहबू? वहीं तो गोरू बछरू हन, गाय ओई के कैसे खाना वाना सब दे? तब का, खेती बारी हमार बिललाई जाए कि। और दुल्हन, हम तो ब्लाउज लेहे आए दू चार ठे, हम कहे कि तोहार साइज हमार साइज बरोबर बाटे, धोती तो तोहरे पहन लेब, लोगो सुगो लपेट लेबई। और ब्लाउज लेहे आए चार ठे, हम कहे 4 दिन रहबे करब। हाँ मम्मी, कौनो बात नाई। छोटका, तू ब्लाउज लिया है नाई, काहे कि हमार ब्लाउज तो तोहका होए ना। बा, हम लेके आई है दुई ठे। अच्छा, आ सूट ऊट पहिन के आई हो तू, शहर आवत रहू का, साड़ी पहिन लहू? कैसन सूट ऊट? देखत हऊ अम्मा, सूट पहिन के आइब? ए अम्मा, आप सबके आशीर्वाद से इहे घर लेहे है, फ्लैट 1 BHK का। ई हॉल है, हाउ डाइनिंग एरिया है, एक किचन बा, एक बेडरूम बा। बैठे आप सबे, हम पानी लेके आई। बढ़िया त बा, घर दुआर बढ़िया। देखत हऊ अम्मा, कितना बनवा लिहे है इन्हें शहर में होई के, और हम गाँव में कुछ नहीं बनवाई पाए। कुल कमाई तो बस खाइन पीन में जाता है। तोहरे समता बढ़ गई, देखते माँ नाक फूट गई। इतना बड़ा बनवाई लीहिन, बतावल है। ला छोटका, पानी पिए। ला पकड़ा। ला मम्मी जी। गुड़ मंगा रहो, गुड़ ले आई है। अरे, ले आई हो तू। भुलाई गया उ का छोटका, बम्बई आई है उ, ये खाली सादा पानी पियाई जात है। हाँ, तब का, बम्बई में ऐसे ही होत है, गुड़ और बिस्कुट के उम्मीद जिन करा करा। ये कहीं पानी लोगी भाभी, पानी लोगी, सादा पानी मनई देत है। अच्छा, पानी पिए बिन कहे तो पानी पीबू, खाबो करबू। एक गिलास और ले आवत है अम्मा। नहीं दुल्हन, बस करा। अच्छा, ठीक बाटे। ए छोटका, ऊ पानी जौन रखे हऊ ना, ऊ वाले बाल्टी में डाल दू, इस कपड़ा धोआए। ई वेस्ट ना, अम्मा जनते ही हऊ, ये पानी ओनी ना अमृत भा रहत है। 9 बजे आए, अगर सोई रहबू तो चला जाए, तो अउबो न करे। हाँ, तब का, शहर है, मिलत नाई पानी, नल नाई है गाँव के कि जितना भपकउबो उतना भपकउबो। हाँ। चार बाल्टी के बदले आठ बाल्टी नुकसान करबू। या नाप के जोख के मिलत है, लाइट से पानी आवत है। तब ले जात है, नाई देबै। हाँ, उही में डाल दिहू। हे अम्मा, कहत ही ने, तोहे बिदे रवा का हलवा बनाए है मस्त से, और पनीर के मटर के सब्जी बनाए है, वांगी बनाए है, और चावल दाल। ओकरे बाद पड़ोसी में कह रहे ना, उनसे स्पेशल भाकरी बनवाए है चावल वाला। भाकरी का होत है? चावले का रोटी, भाकरी, बम्बई में सब खात हैं ना। अच्छा। हाँ, यही मराठीन भाभी हैं, भैया से बियाह कैले हैं, उन्हीं से बनवाए हैं। का हो दीदी, आजकल घड़ी लगा घूमत हू? अरे बाप रे बाप, एका निकल है, भूल गए। अरे ऑफिस गई रहे ना, त टाइम देखे के पड़ा था। अब वॉक करी था, ते मन कैलोरी काउंट करी था कि हम कितना चले, कितना कैलोरी बर्न भवा, ई कुल। अच्छा, अब हम का जाने एलरी कैलोरी। कामो पे जात हू का दुल्हन? हाँ अम्मा, का करबै दिन भर घरे में बैठ के? हाँ, तब का, दुनू जने कमाबत अपन बढ़े। अब अम्मा देखा, फ्लैट ले है, एकर लोन बे 1 करोड़, अगर हमहू न जाबे त कहाँ से होए बतावा? अच्छा, लोन पे ले हऊ? हाँ, 40 लाख भरे है, 60 लाख लोन बा। अरे बाप रे बाप। ये ले ले, बम्बई में खुद के घर होई अम्मा, समझ ले कुल होई। कबहू भी मन कहे गाँव से भी आवे, चली आवा करब, घूमे टहर जाबे। ए अम्मा, 40 लाख रुपयन के कहाँ से आई? अरे, वो लोन पे उठाए जात ना, जौन ब्याज पे उठाए जात, वही भरी हैं। का भा अम्मा? कुछ नाई। कहत हन लोन ले ले हैं, कर्जा में नाही, डूब गए 60 लाख लोन बा, 40 लाख हमार सबका, जेमे से 10 लाख हमरे नैहरे वाले दे देहन, जनते ही हउ अम्मा, भाई ओई हमार मजबूत हन। ओकर भाई ओई पुलिस दरोगा हन, कलेक्टर हन, तोहरी के नाईं मरतंगहा थोरउ हन। अब ढेर बोलू जिन, बड़की पतोह पाई के जानू कि नाई ले जाई, नाई दे जूठे कपड़ा से, त का जाने, गंवार हइन, गाँव रही हइन, कहत हइन जूठे पानी से कपड़ा धोवाए, अरे न धोवाए त बाथरूम में काम दे। अरे अम्मा, ये जौन बल्टी उल्टी में पानी पड़ा रहत है, सब कपड़ा धोए के जौन फरिया ना जात फेनवा वाला, उहे सब बाथरूम में फ्लश कर, जैसे पोटी कइ लेही सब। अब जौन संडास फंडास रहे, उहे डाल देही, पानी बह जाए। हाँ, तब आखिर साफ पानी बहही तो नुकसान होए। अब बम्बई है अम्मा, ये पानी की कीमत अब हमही सबे समझ सकित का हुआ। लाइटी से आवत होए पनिया? हाँ, लाइटी से आवत, नीचे मोटर बा, चालू होत है 9 बजे, करेक्ट टाइम पावत है। अब हमार सबके ऑफिस 10 बजे क है, 8 बजे अम्मा उठ जाइत है, फटाफट कुल कई धई के ऑफिस निकल जाइत है। बढ़िया बा। अम्मा दे, मैक्सी पहिनबू? नहीं बहिनी, मैक्सी पहिनब तौ अंधेर करे हऊ तो हूँ। अच्छा, आवा रूम वूम देख ला, किचन में आवा देख ला। हाँ, चलो देखावा। आवा अम्मा, आवा। हे गुरा ले जा, धई आवा। ले जाई हम धई दे डिब्बा सिब्बा में। गाँव के गुड़ फेमस ही रहत है, पेड़ा फेल बा यहाँ के। दुल्हन। हाँ अम्मा। हला ही गुड़ा धई दे, कौनो डब्बा उब्बा होई। अच्छा, धई देत ही। इम बा बरसाते में 1 किलो लेहे आए रहे। और अम्मा, ऊ करोना वरोना का अचरवा लियाए हो? हाँ, वही बा बेगिया में दुल्हनिया के। अच्छा, कहाँ गइन हो छोटकऊ जी? अरे, जानतू ना, ये ट्रेन से थक के आए हैं, उलर गइन, सोफा पाइन आराम से। जाए दो, लड़ाई दे। कथे अम्मा, तोहे तकलीफ त नाइन गाँव में कौनो? नाही, कौन तकलीफ बाटे है। चला अच्छा बा। तू सबे शहर में आवत हू, 4 दिन रहबू, दीदे नहीं लगते, नहीं त हम त सोची त यहीं रह तब। अब देखा घर दुआर इतना बढ़िया, खाली बैठ के खाए के बा, तब तू सबे रहबू ना गाँव में। नाही दुल्हन, यहीं बंद कमरे में रहत रहत हमार सांस फूलत है, जानत हू। गाँव में रहित है, थोड़ा टहा टुहुर लेत है, खेत बारी देखित है, घास कोर करित है गोरू चउआ के। अब यहाँ बात एक जरे बैठे बैठे एगो ठुगुना पकड़ ले, डोलऊ के ना हिलऊ के, इम बनवा, इम खा, इम हगा। वही हाल बा कि न देखा डोले के। अम्मा, आज त हम छुट्टी ले ले रहे, आप सबे आवत रहिन, अब काली से हम ड्यूटी जाब, त छोटका कह दू बनाई उनाई लेही खाना पीना। हाँ, तब का। है कि नाहीं? कुल बताइ देत है। देखा अम्मा, जितना भी मसाला उसाला बा, कुल एम्मे बा। देखा, एम्मे गरम मसाला, चीनी उनी, हल्दी, राजमा, दाल, कुल वही बाटइ न। अउ बर्तन उर्तन अम्मा कुल एन्हन में बाटइ न। ठीक कुल बा। इहे लाइने लाइने से कुल खुलत ही में से निकाल लेही, अउ सब्जी उब्जी एम्मे बाटइ। ठीक बा, बनाइ लेही, का करही न बनइही। हाँ, जवन दिक्कत होए, हम ऑफिस में रह, फोन किहू, वीडियो कॉलिंग, अपन बात ओत होइ जाए। ठीक बा। ई परोसिन के मराठी नहीं बताए नाहीं रहे तोहका? हाँ। कहे रहिन गाँव से, "अरे भाभी, गाँव से गुड़ आएगा तो मेरे को भी दे देना।" हम कहे, "काहे नाहीं, थोड़क दे देब अम्मा ओनहू के।" चार पाँच भेली दे दो हो, का अब जानता हूँ अम्मा, गाँव की कुल चीज आवत है ना, मराठीन बड़ा नीक लागत है। अचरवा चरवा अपने हियाँ के ना खूब खाथिन। हाँ, अचरवा थोड़े दिहू, थोड़े लियाई है तोहे भरे के। ठीक बा। अचार हमार बेटवा बहुत तेज खात है, एक मारा लेहे आए। और गुड़ा त बाटा 1-1.5 किलो ला, दो भेली, चार भेली के दे दो, जौन मन कहे। उ त दोस्तन के लइके गहन गोवा घूमई। और ढेर के मन बढ़ावा जिन करा घाटी मराठिन के, जानत हू उन्हन एक बार परचौबू न त बार बार मांगे लगही, कहीं अपने गाँव से अचार मंगाओ, गुड़ मंगाओ। हाँ, उ त बा, लेकिन अम्मा उहउ देत रहत है। कुछ भी बनवत रहत है, अछर पछर कुल देत रहत है। हाँ, त बढ़िया बाटे है, ज्यादा व्यवहार ना लगावा करा, कपारे मुतवा। चल अम्मा बैठा, हलवा बनाई, पहले चाय बनाई दी गरम गरम का। हाँ, चाय बनाई दे तू बिटिया, तब तो बहुत निक रहत। ठीक बा, तुरंत ही रखत है। देखत हूँ हमार मूड़ पिरात है, ट्रेने में आए, ट्रेनिया के चाहिए जैसे घोड़ा के मूत। पिए के मन ना कहे, लेकिन का करी, हमार दुनो बेला के आदत पड़ी बे सुबेरे संझा के। तरज के जीभ जारा बिना ले लेई, वो 10 रुपये के बदले 15 रुपये लेई। ट्रेनवा में पनियो बहुत महंग मिले, 20-20 रुपये के इतना बड़ा बड़ा पानी मिले। गर्मी के दिन इतना पियत पियत, उ तो बहुत तेज पानी पियत है छोटकी। छोटकी, हाँ। सही बाटे। हम तो नहीं कहे छोटका, तू यहीं रह, परदेस में रहबू, मोटाई भोगाई जाबू, डंगरान खैन उनकरे जना देह दाना ही नहीं लगतई। अरे। हमें देखा तो मम्मी बम्बई में आई कितना चौड़ी होई अरे गए। बम्बई में हऊ बैठे बैठे खाता हूँ यहीं, और वो कितना दौड़त है। गोरू बछरू ले बोझ ढोवे के परत है गोहूँ के, जानत हू किसानी मनई हन, वो देखत हू कितना करियाई गई बे, आए रही तो कितना गोर रही। चल अब यहीं रही ना, बम्बई के पानी सब कहत है, यहीं जे आवत नहात धोवत ना, गोराई जात है, के जाने वो सफाई जाए छोटकऊ। हाँ, और का। 10 दिन में गोराई जाही, मोटाई जाही, फिर जाही, फिर गेहूं कटी, फिर वही हाल हो जाए। हाँ। चल अम्मा, तू बैठ, हम चाय बना के लेके आवत ही। गोड़ बहुत पिरात है दुल्हनिया, रच के तेल गरम करके मल देते। चल अम्मा, लेके आवत ही। ऐसे ही ना सबके जीव उबिया जाते। आई गई हैं, अब गोड़ मल देते, गाँड़ मल देते। हाँ, तेरी हमरे मुँह से अछरी मछरी निकले जात रहा। ओइसे उ परोसे वाली भाभी हैं इन्हें, कबहूँ कुछ और तो देती नहीं, वही मछरी लेके भागी यही हैं, तो का मुँह से निकले। अब इनका चली गोड़े में तेल मली, देखावा बिना करहिन के पड़े, नहीं तो कहीं दुई दिन बिदा आई है, तब मलत ना आई यहीं। पहले चली चाय धई देई। कहाँ गवा चाहिए वाला पता ना। नहीं केहू चाय नहीं पियत। अम्मा, दूध वाली पीबू चाय कि काली पीबू? काली चाय, काली मिर्च, अदरक डाल के तब बनाऊ, और चीनी कम डालू। गुड़े के बनाई दे दुलहिन एक भेली। ठीक बा अम्मा। अरे बाप रे बाप, इतना महंगा महंगा बेड बनवाए हइन, सोफा ओफा बा है यहाँ, वहाँ देखे टेबल नाई खरीदतेन। यहाँ मजा आवत है, ट्रेन में थक गए रहे, यहाँ आके टांग पसार सोवत है। अरे, ए डंगरी, उठ। आय पसर गए। का अब भला? हम तोहरे नींद चापे बा, रात भर ट्रेन में सोऊ तब। कहाँ सोई रहे? नहीं, नहीं सोई रहो। आय तो आई हम सोवई, आराम करे कि उ बड़ी होई के चाय पानी बनवा त जाबू ओकरे संगे काम धंधा करा लेबू। दुई दिना का आई हो, कई धई लेबू, आराम देबू ओका। वैसे भी जल्दी गाँव ना जाता है, तो हर सुख ना पावत। ई तरवा उरवा कैसे तोड़ दे रे ओकर लइटिया के? हम कहाँ तोड़े, ई त अपने आप ही गिरा है। ई टीवी के केबल ओबल होए। अब हम का जानी बहिनी। अरे, करंट न मारे, छुअत हो, राड़ नहीं क्या? अरे, जो काम करवा ले कुछ। हम ना जाबे अम्मा। अरे, लादी पोछा कर दे, और नहीं तो पगलई हऊ का? गाँव में हम गेहूं, धान, सरसों कुल करत ही है, और हियाँ के खटी के रच के बने खिया ना सकते। अरे, त बड़ है, शरम लागे चाहे, उ त लिहाज करा करा, तोहरे त अच्छा करब सिखाउब त तोहरे उहै कुतुर कुतुर करत रहत हो। हमरे संग चाहे जैसे रहत हो, ओकरे से मनवा त कम से कम अच्छी बनी रहा। जात की धोती होती दे, तोहे कुछ देबो करे, और बर विदाई, और ना देबो ना करबो त ऐसे ही कुछ देबो ना करे। नाही, हम न करब, काहे धोती देही? हमरे नाई बा है का धोती? उनकर उ त आराम पहिने, अब का कमन नया खरीदे होही, उहे जौन लइके आए होही, उहे होए। धोती देही, का करी धोती देही त? चली उनका गाँड़ धोई के आइन बहुत। ना कह तोहे लियाए आए, तू जिन आई होतू तब उहे घरे रही होतू। यहाँ अच्छा लागत है, हम सोचे चली देखी कैसन बनवाए हैं, कैसन लेहे हैं। अच्छा तो बा है, एक काम करा, तू चली जा, हम यहीं रही। अच्छा, तू चली जाबू, इतना हम काम कर लेब का गाँव में अकेले? गोबर पानी है, गोरू बछरू, खेत बारी कुल अकेले देखब, घर करब। तब दीदी के लिए आए जने, थोड़ दिन वहाँ रहा है, जब हम आवे के रहे तब चली आई ही। अच्छा, दीदी काम करे चली ही गाँव में, इतना बनाए हैं तोहई बिना ना? जाए घूम टहरिया आवे। तोहई बिना बनाए हैं का? खरीदे हैं तोहई बिना? तब फिर गाँव में जी नहीं जाने रहो, तब का ही जो हो तू जानो कि नहीं, यहाँ हम नहीं रह सकित का? तोहरे तो पटियाती खाली आवत है और कुछ तो आवत ना। ये ते आवत है दाजा रेसी। देख के सोलक गऊ के कहे खुश रहे चाहे। क्या रे भाभी? अरे क्या बहिनी? क्या कर रही है? चाय बना रही हूँ, सासू माँ आ गई ना मेरी। ओ अच्छा, वही क्या पीली पीली वाली दोनों लड़की? हाँ, लड़की नहीं, वो देवरानी है मेरी। वही बुढ़ी और वो पतली सी है कि खाती वाती नहीं है क्या? अरे बहिनी, क्या बताऊँ, गाँव में कहाँ इतना मिलता है खाने के लिए। अरे, एक बार मेरे हाथ का मच्छी खाएगी ना तो बार बार। कच्ची, चुप रहो। कच्ची, हाँ, वो लेने गई थी ना कच्ची, हाँ। अच्छा। अरे, वो लोग के पास बहुत बड़ा बड़ा कान है, बहुत तेज वो लोग सुनती हैं। अच्छा। देख बहिनी, मेरे घर पे जब भी आएगी ना तू, इधर मच्छी बिच्छी का नाम नहीं लेने का भाई, नहीं तो मेरा वाट लग जाएगा। क्या ये किस लिए? अच्छा, मेरा है क्या ये? नहीं, वो हलवा। ओ, हलवा। हाँ। अरे बहिनी, अभी थाम जरा, अभी वो लोग को दे दूँ तब ना। तुमको तो और लूट मची छिनरव के। कुछ नहीं बोल रही हूँ, ऐसे ही हलवा खा लेना, अभी बचेगा तो पूरा दे दूंगी, ले जाना। हाँ, ठीक है, थोड़ा थोड़ा ही देना इन लोग को ना। बहिनी, एक काम करना, उधर से ग्लास निकाल, अदरक कूट दे। अब तुझे तो पता ही है, चाय मैं कभी पीती नहीं हूँ, कॉफी पीते हम लोग, अदरक कूटने वाला तो मैं ली ही नहीं हूँ। कूट दे बहिनी थोड़ा। मैं अपने इधर से लाऊं क्या? क्या कूटने वाला? अरे नहीं, वो घसने वाला। नहीं, क्या मतलब है, उतना दूर जाओगे, आओगे, कूट दो बहनी। अच्छा, हाँ, कर देती हूँ। वो दूँ क्या, बेलन? हाँ। रुको, रुको, इसी में होगा। ये ले लो, कूट दो डाल के। वहिनी, आराम से। बोली मैं उनको ना, तो बोल रही हैं, "काली वाली चाय पीऊंगी।" छी, काली वाली चाय, इससे अच्छा रहता ग्रीन टी। वो भी गुड़ वाली। अरे, गुड़ से याद है वहिनी, तुम्हारे लिए भी गुड़ आया है। देना थोड़ा। हाँ, और सुनो ना, क्या बोलते हैं तुम्हारे लिए? लोंचा। लोंचा। हाँ, अचार ना। हाँ। सुनो बहनी, एक मिनट रुको, अचार भी आया है। अभी सासू माँ के सामने मत मांगना, नहीं तो बोलेंगी, "मैं इतना प्यार से लेके आई, इनको दे दी ना।" ठीक, ठीक। दो, मैं कूट लेती हूँ। अरे दो ना, कर देती हूँ। नहीं, तुम जितना ये नहीं कूट रही, उतना ऐसे ऐसे कर रही, इसलिए हम सोचे हम कूट लें। हल्की हूँ, इसीलिए उड़ जा रही हूँ। और भैया जी का क्या हाल चाल है? अरे पूछो ही मत भैया जी को। तुम तो हमेशा वहिनी उसी से परेशान रहती हो। शादी करके फंस गई। अच्छा, तब तो बोल रही थी मेरा नेउरा नेउरा, हम लोग बोलते थे क्या नेउरा नेउरा करती हो। अरे हमारे इधर पति को नौरा बोलते हैं। हाँ, समझ रही हूँ। चाय पियोगी तुम भी? अरे नहीं नहीं, चाय वाय मैं कहाँ पीती हूँ, तुम तो जानती ही हो। हाँ, गुड़ वाली वो भी। हाँ, गुड़ खा लेती हूँ बस, पानी वो अच्छा लगता है तुम्हारे इधर का गुड़, वो छोटा वाला। मिल लो मेरे सासू माँ से, जाओ। हाँ हाँ, मिल लेती हूँ ना। जाओ मिल लो। हाँ। ए वहिनी। हाँ। वहां पे जाके "ए रे भाभी, तेरे भाभी" मत करना, थोड़ा वो लोग को बुरा लगता है, गाँव की है ना। कैसे बोलना है, एक बार बता दे। नमस्ते बोल लेना। अच्छा, नमस्ते। हाँ। ठीक है। हाँ, हाथ जोड़ के ऐसे नमस्ते बोल लेना और ए रे तेरे मत बोलना, हाँ, आप आप करके बोल देना। जानती हो वहिनी, वो लोग गाँव की हैं, दोनों को बुरा लग जाएगा। हाँ, हाँ, हाँ। माइंड कर लेंगे वो लोग ना। हाँ, ठीक है, जाओ, जाओ, मिल लो। हाँ। मिलो, हम चाय लेके आ रहे हैं। अरे, ई छिनरी बताए न दे, मछरी फचरी लेके आई थे। जल्दी से छान के ले चली, नहीं छिनरऊ बताई देइहीं ने, मच्छी लेके आती हूँ तो हमार बैंड बज जाए। फटाफट चली। अरे बाप रे, चाय नहीं पीती हूँ तो मेरे यहाँ छन्नी भी नहीं है, इसी से छान देती हूँ। अम्मा हो, यहाँ दो दो फ्रिज बा है, या वो बड़ा बड़ा, गाँव ते कम नाई बा है, नाई खरीद देत हईन। नमस्ते आंटी। कैसन घंटी? खुश रहा, खुश रहा। अरे वो नमस्ते बोलत है, मतलब पा लागे। नहीं, और कुछ बोले ना, घंटी वंटी। अरे आंटी। आंटी का होत है? आंटी मतलब यहाँ आंटी बोलत होइहीं, चाची माई ऐसे ना? हाँ, हाँ, वही। के हऊ बहिनी तू? बगल के। अच्छा, बगले वाली। हाँ, पतोहिया हमार बतावत रही, पतोहिया हमार कहत रही। अरे, आ गई क्या चाय लेके? लो, लो छोटी, चाय पियो। बैठ। देखत हऊ, इतना संस्कार बा शहर में रह के, छोटवारे देवरानी के लिए चाय बनवत, तोहरे लाज नाई लगतई? ई नाई कि जाई बनाई लेई, उ बनाई के दे हमई। झूठे ही बोला, लाइट कट गई। लाइट कट गई तो का भवा, यहाँ बाजार हवे, लाइट आवत रहे जात रहे। पीएम देखो, बोल दी, साड़ी पहनती है, साड़ी पहनती है, लाइट ही चली गई। साला ये भी ना एकदम सच उगल देती है। वैसे भी मैं कहाँ साड़ी पहनती हूँ। सही बात है। इतना का भनभनात हऊ? कुछ ना, ये नहीं, थोड़ा समझती ना इन्हें, इन्हें मराठी में समझावत है। अरे, तो उन्हन अपने में सहेली हईन, बात ना करई। देखत हऊ, पतोह हमार सीधे में पहिने बा धोती, इतना संस्कार घर बा, जौन कहता सहरई है तब, और तू मूड़े पे धोती नाई पड़त है जेठानी के सामने, सासू के सामने। वो ले चाहे ना ले, वो बड़ी हईन। के बा घर में? हम ना ले हई। ए वहिनी, जेवण बिवण झालं का तुमचं? हाँ। केलं जेवण? का कहत है ने? वही खाना वाना खाऊ। अच्छा। नवरा तुझं कुठे गेलाय, कामावर? हाव। अरे अम्मा, एक्के बात नाई बताए, इनकर जौन शादी भवा, किचन में बतावत रहे तो ये नहीं रहीन, इनकर बियाह ना भैया में होइयो बा, बिहार कहन इनकर कहाँ। आई हो दैया, अपने भाई लाए बैठ गईन। अरे भाई लाए ना भैया से, ये का होत है मराठी और भैया, जैसे अपने यूपी बिहार वाले के ये भैया कहत है। हाँ, भैया बोलत है। और ए मराठीन रही, नागरी है ने ना, कोली है, जौन पुरान गाँव वाले रहत हैं, वहीं के। और इनका शादी होई गवा, गाँव के भैया पटाई लिहिन ने, बटाटा बेचत रहा, आलू, बटाटा, बटाटा, ये आलू के बटाटा कहत हैं। अच्छा। हाँ, तू वही अब बेचारी ये मराठियन कर गई घासे में। सुलगाई जाए, यहाँ कौन कौन भाषा बोलत जाथिन, यहाँ के भाषा ही ना समझ में चल आवत। भाभी, भी मैं चलती हूँ। हाँ, चलो तब आना, हाँ? हाँ, हाँ, आऊंगी शाम को। अबे संझा का फिर नेवता देता हूँ, का करे बोलावत हूँ? अरे छोटका, अब कहत हईं चलो आती हूँ, ये ऐसे कहि जात है, वही ना हो, खाली कह दीन चलो आती हूँ। हाँ, अगर कहीं जा रही हूँ, ऐसे बुरा मान जात है ना, कहीं चलो आते हैं, होत नाई, अम्मा कही जात है, चला फिर मिलब कबहूँ। अच्छा, हाँ। ऐसे, ओकर मतलब ये है। अच्छा। मराठी समझत हो दुलहिन तू? अरे, हमें मराठी बोलहु आई गयो, बम्बई में रहत ही त। अच्छा। का बनाऊ? काऊ बने, बताइत रहे, वांगी का सब्जी, पनीर, दाल, चावल, पूड़ी और हलवा बनाए है रवा के, सूजी के। जा तू न खा, तोहरे भूख लगी होते। ट्रेने भर इतना कच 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 खात आइन है, 500 रुपया हमार खाली खाए में चला गए इनका। तब इनकर पेट ना भरतई। तो काल खाए रहे, आज कहाँ खाए है बतावा? नींद लागत है। चलो ना उधर चटाई बिछा दूँ, सो जाओ। जा सो जा लदिया पे। का कहू? चलो उधर चटाई, चलो वहीं चटाई बिछाई दी, सोई ले। या के सोवत है? दूसरे का का? अब यहीं सोबू, रात बिरात मान ला हमरे वो आई गयन त अंदर बाहर करबू, डिस्टर्ब होए। शहर में ऐसे ही रह जात है। चलो चटाई बिछाई दी, नीचे सोवा, आवा। हमरे ना नींद लागत है, चटाई पे न सोब। ई कैसन कहत ही, ने पर न सोई जाई? अरे तो पता जेठाऊ सोई ही। तो नीचे सो जाई वही। वो काहे नीचे सोवे? बनवाए हन, इतना पैसा लगाए के खरीदे हन घर, तो जे आवत मेहमान उ सोए कि वो सब सोई ही? तू छोट हऊ ना, सोई सकतू नीचे? छोट है तो। तहार ये कुल सहूर ना निक लागत, जहाँ जाबू तहाँ ठाट लगाए रहबू, और घरे झिलंगाई खटिया में लोटत रहू तब बिसर जात हो। अब कहूँ सोई जातू ने, गोड़वारी सोई जे पतोहू के। हमार पतोह जहाँ सोवाए वहाँ सोब, चटाई पे सोब, चाहे भुइयाँ सोब, जब कहाँ माटी लागत है यहीं। मम्मी, मम्मी जी। का भा पतोहू? जात रहे मम्मी काम पे, त कहत है कि खाना वाना बनाए लू, हमार टाइम होइ गया, वरना लेट होइ जाए। जात हऊ त बढ़िया बई का अट्टी कट्टी पहन के जात हऊ दीदी। मम्मी इनका बतावा, ऑफिस जात ही त साड़ी पहन के ऑफिस जाब का? का हो अम्मा, बौरान हऊ तो हऊ, इतना मोट मोट जांघ लइके और ई अट्टी कट्टी पहन के जात हऊ, का कहीं कुल मनई? छी, ब्लडी चीप, नॉनसेंस। अरे त मनई का करही, ये जाए ऑफिस में जाए त सड़िया पहन के जाए का? तब का पहन के जाई? अच्छा, जवन पहने, तू की होत बोले वाली, छोट हऊ, छोटे के नहीं रहा करा। तब हमेशा ऑर्डर दे के गए हैं ना, तो जा करा आऊ बहुत। हाँ, तो बनाई ना आवा ना खाना पीना तू। उ गई बाटे ते, कमाबो करे, तोहे सबके खियउबो करे ऊपर से, और नखड़ा लगाए है उ आई के। चली जाओ घरे, तब आओ जी ना अब दोबारा। अब तोहे लिया आई ना, अबे अबू का। नहीं। चल थे, मई बनाई लेबै। का हो अम्मा, गाँव में रहू त कहत रहू, "चल थई बम्बई घूमे, अम्मा पतोह बने खियाए, सेवा पानी करे।" अहे यहाँ ओनही गाँड़ धोए न आवत हऊ तू। तो का करी? हाँ, ऑर्डर दिहिन है तब बनाई न आवा, माजी न आवा, धोई न आवा, लादी पोछी न आवा, जा करे, आऊ बहुत। तो तू कह दे ना, उ काम पे गई बे त, तू ना कह सकतू? गौवा में करी और ही आई करी क्या? क्या रे भाभी, किधर है? ए, ताऊ रावथिन। अरे दुलहिन, नाई बा पतोहिया, गई काम पे। ओ, अच्छा, आप ही लोग बताइए, काम इतना जरूरी था, एक दिन रुक नहीं सकती थी? हाँ, तब का? आप लोग आई हो तो सेवा पानी करना चाहिए ना उनको। अरे दुलहिन, काम जरूरी है, न करही त कहाँ से पैसा कौड़ी आए? अरे कोई काम जरूरी नहीं हो तो चाहती है कब तुमसे छुटकारा पा जाए वो। सोचत हन चली जाए। ई क्या पता है वो क्या बोलती थी कि आई हैं, दिन भर पंखा चला के बैठी, बिल जाता है, कौन भरेगा बिल? ऐसा कोई बोलता है अपने सास ससुर को? दुआई दिन अब हवा भैया है। ऐसे ही बोलती थी? और नहीं तो क्या। अच्छा यही बताइए, आप ही लोग देख तो रही हैं, आप लोग को भुईं सुला दी, क्या एक दिन वो नीचे नहीं सो सकती थी? हम कहे अम्मा के कि हम बेडा सोई जाता ही है, और यही जेठाऊ तो रोन भुईं सोई जाए, तो कहा कहीं कि अब माँ पता भुईं सोई के थबिन बनवाए बा तो है बिदा। अगर बता देती तो मैं आप लोग को अपने घर लेके चली जाती, वहीं पे सो जाते आप लोग। हाँ, तब का ना, भुईं सोवावत अहिन है, बताओ भुईं। अरे इतना ही नहीं, वो तो मच्छी विच्छी सब खाती है मेरे हाथ का, बहुत अच्छा लगता है उनको। आप लोग भी खाएंगी? अरे राम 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 राम, मच्छी खात ही, छी, तू हमरे खटिया बैठ गया वो आए के। सोफा है ये, खटिया थोड़ी ना। तू खात हो मछरी? डाटा पोल ला बस पोल। हमार बेटवा पतोह नाय खातन मछरी फछरी, जानू कि नाई? एक मिनट रुको, मैं अभी फोन लगा के उनको बोलती हूँ ना। आई हन भड़कावइ हमें। लगावा जल्दी, पूछे। स्पीकर पे। हेलो भाभी। हाँ बहनी, बोलो, क्या हुआ? वो लोग गई कि नहीं चंडालिन लोग? अरे कैसे बोल रही है, तुम्हारी सास है। अरे सास नहीं, वो लोग कंटाइन है, पूरा भाड़ में जाए वो लोग। और वो जो छिपकली आई है, कहीं भी छिपक जाती है गांडू। अरे ऐसे कैसे बोल रही हो, तुम्हारी देवरानी है वो। देवरानी नहीं, दुश्मन है वो लोग। पता नहीं कब जाएंगी, एकदम दिमाग खराब हो गया है। दिन भर ये करो वो करो, बुढ़ी बिना चाय बनाओ, काली चाय, व्हाइट चाय, ये चाय, एकदम पागल हो गई हूँ। और बताओ भाभी। ठीक है, वो मैं मच्छी बनाई थी, बोल रही थी लाऊं क्या? अरे अभी नहीं, अभी कल ही तो खाई थी तुम्हारे घर आके चोरी से। हाँ। मैं मच्छी नहीं खाऊंगी बहनी, जब सासू लोग चली जाएंगी ना तब मच्छी लेके आना, वो भी सुक्खा वाला। हाँ हाँ, टेंशन मत लो, मैं बना के रखूंगी ना, आते टाइम ले लेना मेरे घर से। राम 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 राम, अब चला के बा घरे। हाँ, जानू कि नाई? नहीं रहा भाई, 2 महीना रहा, कहते हैं 1 महीना रहा, अम्मा 1 महीना रहा, रहा यही मछरी खा तो हूँ, तो अरे आओ खाए सीख ला मछरी। चुप। अब कसन में छिपकली कहा था, नोन हो जाए छिपकली, उनका माई बहन हो जाए छिपकली, ढेर हो गया है। बाप रे बाप, अब का होए? जाए तो दुल्हन, हम भियानै चली जाबै। तबै त नरक कुंड भवा बाटै यहीं, तबै त हमार दहिये खजुआत रहा यहीं, पानी पी लेहे त यहाँ के। बिहान? तू छू लेहू आई के, राम राम राम, तो हम मछरी खात हूँ। अरे तो जा, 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 उठा, उठा, हमरे खटिया पर से उठ जा। बाप रे बाप, हमें तर गए। ए दुल्हन, तू एक काम करा, भर ले कपड़ा फपड़ा हमार, आवत आइन कह दे। भर लेहे है, आपन जानू कि ना, तो चला खो, चला ना, तीही मछरी खा। आओ बहुत सूंघा मछरी। बतावा बे, काला ही खाइन मछरी, उही बर्तन में खात आइन, बनवत आइन, हम सबके खियावत आइन, ई कवन आदत आ? का तू अकेले चली जाबू का? हम यहीं छोड़ देबू का? नहीं रहा, तहर पतोह हवै नोहर, एक बड़की पतोह, बड़की पतोह के लइके रहा, यहीं जानू कि नाहीं। और कह दू, यहाँ से अगर गाँव जाइए तो गेहूँ चाउर अपन बार बर्तन लइके जाइए, वहाँ बर्तने में मछरी सछरी ना बने, जानू कि नाहीं। बाप रे बाप। अरे बप्पा रे बप्पा, बूढ़ा ना देखात हइन हमार देवरनिया, छते पे तना ऐसे बे चला गयन। और वहिनी से पूछी, ए वहिनी, वहिनी, आई कि ना? क्या हुआ रे भाभी? अरे वहिनी, ये बोल रही हूँ, मेरी सासू किधर चली गई? मेरे को तो नहीं पता। चाबी कौन दिया तब तुमको? अरे वही दीदी, क्या है, देवरानी। अच्छा, देवरानी दे के गई। घरे में केहू बटवाई ना कि ये कहाँ चली गई बूढ़ा हमार। अच्छा, ये बताओ, तुमको कुछ बोली नहीं थी? नहीं, मैं तो आई तो मेरे को चाबी दी और चली गई दोनों लोग अपना। एक मिनट, फोन लगा के पूछ लेती हूँ ना, बता देगी अभी कहाँ है वो। घूमने गई होगी मार्केट। हाँ। अब वो लोग को पता नहीं है, गुम हो जाएंगी यहीं। हेलो अम्मा। अरे दुल्हन, बोला। कहाँ गऊ अम्मा, बिना हमें बताए? बताए होतू, हम लिया चलित, मार्केट कराई देइत। अरे दुल्हन, ऊपर पर जा तू, मछरी मटन खा वहीं बैठ के मोटका। हम चली आए गाँव, हम सबे ट्रेन पकड़ लेहे दुनू जनी। कैसन अम्मा मछरी मटन? हम मछरी मटन कहाँ खाई थे? अरे तू तोपन जिन डाला, तोहर बाजू वाली कुल बताए सा हमई। एक मिनट अम्मा, तुम बता दी ना, मेरी सासू से बता दी कि मैं मच्छी बिच्छी खाती हूँ। अच्छा, इसीलिए फोन की थी क्या कि आओ मच्छी खा लो? मतलब तुम लोग के मन में पचता नहीं है कोई बात ना, आगी लगाने आता है बस। निकल जाओ मेरे घर से, आज के बाद आना मत यहाँ पे। अरे जा ना रे, तू जा चिगार। अरे कैसे बोली ये छिनार? मार दे, फाड़ जाबू छिनराव। बुझरम नहीं। छिनार क्या कर रही है? मेरे भाषा में गाली दे ना। तू जा ऐसी गाली थोड़ी देता रे। आ, कटोरी लेके आएगी ना भीख मांगने, देखती हूँ तुझे। चल हट मोटी। मोटी, तेरे बाप का खाती हूँ क्या? मंगतिनिया, ए मंगतिनिया, मार देब लतवा से, ऐसे लतवा से मार देब, फाड़ जाबे। छिनराव नहीं त, इन्हन घाटिन मराठिन के ना, केतना प्यार जताई दे, भीख मांगे आवत रहे, नी दई दे, ऊ दई दे, लोझा दई दे, भाई राणा भतार गाड़व के, एहरिया ताका हेरंडाऊ। भतार गाड़व नहीं त, आग लगाई दीन हमरे, ये बता दीन मछरी मछरा खाई थे, खात नाई रहे, कहे खा लो, खा लो, क्या होता है, खा लो, ये नहीं रणाऊ खियावे सिखाई दीन, अब आग लगाई दीन हमरे अम्मा के, वो सबे गईन। अब कबहू गाँव में जाबे त हमें पतरी में खियाई ही, वो सबे भक्तिन हईन।